बैठू रे, बैठू हे दतुली बहिनी, अरे कुर्सिया बैठू तब बतुआओ, काव कहा चाहत है? अरे अम्मा, काव कही, काव ना कही, जौन कहा चाहित है, ओका अपने भेजवा मा घुसियरो तब ना कही। अरे बहिनी, त बताओ, बतिया भेजवा मा घुसियरे लायक होई तो घुसियरे कोशिश करिहाँ। कही नाहीं अम्मा से कोशिश करे, लेकिन अम्मा कथुम नाहीं, अपने मन करई। अरे बहिनी, पहले बताओ तो। यह कही था ना अम्मा कि जब हम नैहरे आइत है तो ई भौजइये एक दूसरे मुँह ताक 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 रह जानी। और जो तो कुछ ई सोचो, खाली हमहीं कत्ती नाहीं रे अम्मा, तहूँ कत्ती, बापा कत्ती और घर मा सबका कत्ती, अगर ई सोचो कि केउ जनी पकौड़ी सकौड़ी कहियो छान दिया तो एक दूसरे के मुँह तकिहैं कि ये छान दिया, वह सोचिहैं वह छान दिया। यह कही था ना अम्मा कि अपने पतोहियन का बाँट दे, सबका अलगे अलगे कइ दे और देख लिया चाहे इतना सेवा तोर होई एक दूसरे खिचका दाजी मा। अब देखो खाना खाए चलैलू, अब कहलू, "ला रे पतोहिया कौनो पनिया धइ जा।" वही हिचका दाजी में एक दूसरे के मुँह ताकली सब जनी कि बड़को धरिहैं, छोटको धरिहैं, मझिलको धरिहैं, सझिलको धरिहैं। अब असरे जब बाँट लेबे ना, तो देख लिहे, जेकरे ऊपर रहबे, ते दौड़ दौड़ सेवा करिहैं। और तनिका अम्मा हमहूँ जब नैहरे वैहरे आइबी, तो हमरो मान जान कुछ ज्यादा ही बढ़ जाई। अब ऐसा है, जब आइत है, तो कौनो भौजाई मिठवे हेरत रह जइहैं, केउ जनी घंटा भर पानी लइहैं, तो केउ जनी घंटा भर चाह धरिहैं। जब लड़ाई झगड़ा आपस में देवरान जेठान में होए लागत है, तो सब जनी कहिहैं, "बहिनी, तू हमरे ओर से नाहीं बोलू," वो कहिहैं, "बहिनी, तू हमरे ओर से नाहीं बोलू," वो कहिहैं, "तू नाहीं बोलू।" तो अम्मा जब बात चूट हो जाई ना रे, तो अपन वही में कह देबे, "हम कहू ओर से नाहीं बोलब।" अपन आवा करब तब देखो अपने अपने ओर से चारों पाँचों जनी पानी लेके दन्ना से दौड़िहैं लगे। अपने अपने खूबी में हो जइहैं कि देखो हम पहले पानी दे दिहन, देखो हम पहले चाय दे दिहन। अरे बहिनी, तो वही कौनो मिला ढेर कमात है, कौनो थोर कमात है, हमारा सोचित है कि पार होइ जा कुल एक कमर है, हम जब तक जीत है। बाद में बच्चा अपन बाँट चूट करें, मरे के बाद जौन मना हो तौन करिहैं बहिनी ना, जियत भर नाय सोचित है सन। अरे दतुला ननदिया, बूढ़ा नाय मरिहैं, ऐसा बझा बझा मार डरिहैं, वह बाँटे चोटक नाव नाय लेती। देख ले, भौजी लोग हाजिर होइंगे, मनहू लोग का मन है। तब अम्मा काहे तब औरंग मरत है रे, जब भौजी लोग का मन है कि बाँट उठे दिया। अरे बहिनी, बाँट चोट देबे तो कुल अपने मन का होइ जइहैं, वह सोचत ही कुल मिले कि अपने मन का होइ जाए, तू समझत नाय हो। अरे, तुम बड़ी खतरनाक है। हाँ, का अपने मन का होइ जइहैं रे? हमहूँ नैहरे आए तो तनी हमरो नीक रही। वह कहली हमरे ओर से बहिनी नाय बोलत, वह कहती हमरे ओर से नाय बोलती, सबके ओर से बोली, जब बाँट चोट लिहे तो हमार नीक रही। कहते बाँट बखिर ले बाटू, अपने अपन करो खाओ, हम कहू ओर से नाय बोलब। बप्पा हो, देख लियो, भौजी का मन है, जितना जनी बैठी हैं, उन लोग सोचत ही बाँट बखरा होइ जाए, अम्मा बझाए बा खाली। अरे पतोहिया, तो हम सोचती हो रे कि बाँट होइ जाए। बप्पा, हम तो नाय चाहित कि बाँट होइ जाए, हम सोचित कि जोलिंग महतारी बाप जियत है दादा, अपने लड़कन का अलगट्टे होत ना देखा, बाद का बाद है, बाद में देखा जाई। जिज्जी तो और वहीं पचरा फंसाए ही, अम्मा भर नाय दतुला ननदियो, जिज्जी कम नाय ही। पकड़ी लबलबान ही बाँटे बाँटे, अब बाँटे के बाद अब का तो मालूम होइ जाई। हुआँ देखत ही अपने गाँव के ढेला आ गया रहा कमाए बम्बई, मेहरारू जो काट की रहा कि रुपया कमाए का हाथ नाय धरत हो, हई हऊ दुनिया भर का दादा। अब गए ढेला वहीं बम्बई मा, हऊ का बोला, उहे बस सौ झबिया जौन रोटवा पहिया बेचत ही, वहीं में से कौनो दादा वसे पटी का फंसाए बाय। तौन मार घरा उनका बिलान है, रोज बुलुक्का चुआवत ही हमरे आगे कि दादा ना कहो भैया जान, आखिर एक समना हमरे मर्दू रहे नीक रहा। हुआँ गए मेहरारू राख के बैठे, गाँव गढ़ी के लड़के हुआँ बम्बई से ती फोन लगा लगा चुंगली करत हैं। तो एकर मतलब कि हमरे गाँव कमाए तो वनहु कहूँ वहीं हेर ली हैं। अब यह तो सुनावत ही हो। जाओ जीजी, कुल ना सुनाओ दादा, हमरे लोग का मरद बाहर कमात है, टसन होइ जाई। अब बहिनी देखो, तोहरे लोग का मरद 4-6 महीना कमात है, फिर भाग भाग आवत है। अब बाँटी बाँटी दादा अलगे होइ जाओ, कतिया मालूम होइ जाई। कम से कम अम्मा बप्पा जियत है तो दलिया चौरा तो आटत है, पेटवा तो भरत है। ए ललका जीजी, ये बाबू बड़की जीजी फंसा फंसा रखी हैं। तू दखिनहा ढेर लबलबान हो, हद से ज्यादा ही हलुआ ना आई हुआ है। 4 दिन सबके आग बाँट लेबू, बाद में औकात मालूम होइ जाई। नैहरो से ती इतना मजबूत ना हो कि चलो बाँट बखरा कइ ले, महतारी थाम दी। हाँ, हमरे महतारी अगर हमें सुन ले कि हम बाँट लिहन, अब्बे देखो एक बोरा पिसान रे, गेहूं रे, चाउर रे, दाल रे, नून रे, लकड़ी रे, तेल रे, जाति के गैस सिलेंडरवा तक भेजवा दी। हाँ, हमरे हो तो, हमरे महतारी थाम दी। हाँ। हाँ, भौजी लोग बाँट लेबू ना, देख लियो, एकदम सुखी होइ जाबू। वो जौन एक दूसरे के टसन हरदम दाबे रहत है ना, वो कुल कम होइ जाई। हे बुढ़ऊ, हमार बाँट दियो अपन, चाहे केहू बाँटे चाहे ना। अरे, हमें का बाँटे बखरे खाए, तोरे देवरान जेठानी हो आपस में समझाओ। हाँ दादा, वही में केहू बाँटे बाँटे करे हैं, केहू कहा था नाई बाँट जाई, आपस में समझ लियो दादा, करे धरे तोहरे ही लोग का है, हमें का। ये बड़की भौजी फंसावत ही। कुछ ना, बड़की जीजी का फंसावत ही, बड़की जीजी नाई बाँटी, हाँ, हम बाँट लेब अपना। अब हम हूँ। चलो दादा, अब अम्मा कहि दिहे ही, तोहरे लोग का मना है, तो चलो बाँट लियो। देखा तो, कैसा कुल अपने मन कही। देखा तो बप्पा, अभी नहीं अम्मा कही है कि करे धरे तोहरे लोग का, जौन मना कहे तौन करो। अब देखो फिर ये फिर एंटर थी। चुपाई मारी बैठी रहो, बाँटे बाँटे करे ही कुल मिले, वही में कौनो मन है तो बाँटे दियो। हमें तुहें जूस पसावन मिलबे करी, कवन टेंशन है? अरे बाबा, जूस पसावन नाई, देख लियो, पकवान मिली, पकवान बढ़िया बढ़िया, एक दूसरे के हिचका दाजी में जौन सेवा हुई कि पूछो ना। बस बझा बझा के रखे बाटे सब जनी का, खाए बिना मरत हो, जाने हो। अरे अच्छा बहिनी, जौन तू कहत हो, केन सही है कहत हो। अरे ये अम्मा बड़ी खतरनाक ही मतरिया, मने कहती कि जौन तू कहती हो, केन सही, का केन सही, सही कहता है। अब हमहू तैयारी बनाइत है, जाए वाली है अपने यहाँ, फिर मन कही अपन चली आइब, बाट बखरा भइला है, जौने वर मन कही वही भौजाई के वर उतर जाल करब। और ई नाई कि एक वर उतरी, उतरब कुल भौजइयन के वर, कुल वर का मजा लेब। या झाड़ू पोछा करब नाही माजब बरतनवा, दहिया जलैक खरीदे बानी। अरे झाड़ू पोछा करब नाही माजब बरतनवा, दहिया जदई खरीदले बानी। तोहरा क्या सजनवा, दहिया जदई खरीदले बानी। ऊ चाहे जौन हो, केतनो दर दहिया जदई के बाप महतारी दमाद खरीदे हो, लेकिन कमवा तो करे ही परत है ससुरे में। लाओ तनिक नैहरे अपने अम्मा के लगे फोन लगा, खुशखबरी दे दी। लगाई तनिक भर। Hello, hello, hello. हे उठाइस तो अम्मा हमरे। अम्मा नमस्ते। अरे अम्मा बाँट लिहन जाने, बाँट लिहन हम। अब तब से अब फुर्सत है, फुर्सत है रे। वकील तो एक टेंशन दाबे है रे अम्मा। खाली ऐसे फुर्सतिये से थोड़ा ना काम चली। अरे पेटवा तो भरे के चाही। अरे देखी था जिज्जी कुआर, अरे रोज तरुआ भुजुआ बना था, कलिया बनाए रही का बोला चाउमीन, ओकरे बाद संझा का वो दाल भरी पूड़ी, और हमें देखा देखा खाती। अब तोरे तो जौन मेर बात करत है रे अम्मा, मने हम कहाँ से खाबा, हमरे करुक तेल बनाई है रे। अय्या, या है चार ठो कंडा उल्टे, गोबर बाँटा रहा आधा आधा पाथे कत्ती, गोबर तो हिस्सा लागत है, अपन अपन हिस्सा सब लइ लेथी। चार चिपरी भर हमरे हिस्सा मा रहा। वही झुरान रहा, वही से ती गन है सुखे भात फदकाई लिहन है सुखे भतवा, और नून तेल लइका सानी का खाई लिहन हरियर मरचा काट काट। कौन कहाँ हमार तरुआ भुजुआ बदा है। का कहत है अम्मा? तब काहे बाँट लिहन बहिनी? हे, त महतारी वस को किए रे? तो कैसे कहत जाए, तो का तोर खुश हो जाए कि हमार बिटिया बाँट ली सब सूती टर्राई के। हाँ तो अम्मा, ऐसन बात ना कहा करो, तो उल्टा चाप चढ़ावत है अपने बिटिया के ऊपर। ए अम्मा, ऐसन कुछ करते ना कि चाउर और दई देते। बुढ़ऊ बूढ़ा हमरे कहिन अगले सीजन से अनाज पैदा होई खेतम तब बाटी, अब की कनाई बाटी। अनाज पानी के बाँट बखरा करबे ना कीन। का कहते अम्मा? कोटक चाउर? अरे कोटवा चाउर हुआ मोटका देबे रे। का कहते अम्मा? उहे है तो का दई देबे? अच्छा तो दई दे ना अम्मा, उहे दई दे, का करी मोटका खाई लेबे। तहरी तुहरी बना के सरक जाए, ऐसन बात ना है, का करी। अरे अम्मा, जिज्जी मुझे कहीं जाने, अरे कुछ ना कुछ, कुछ ना कुछ अब जान ले कि बनता है रोज नीक नेउरन के ओर। अरे दादा, आई परी जिज्जी। हाँ अम्मा, हम बहुत आराम में बाटी। हाँ, हाँ, अरे खूब देर तक सूती थरिया। बाँटे के बाद बड़ा आराम हरिया अम्मा, कौनो टसन नाई। आय अम्मा, अब हाँ, थोड़े फदका आई ली था, आपन होई गए तनिक घरी में। फुर, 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 फुर। हाँ, हाँ अम्मा, फुर्सत है, फुर्सत हरिया। अरे अम्मा, उ नाई जानते, अरे हमरे जेठान, बड़की जिज्जी आई गई रही रे, आई गई रही अपन झउआ आना। हाँ, तब वो हमरे बोले लाग रहन। नाई अब भैया कहती बाँट के अघात ही। अम्मा रे, सुनी, थोड़े ना होई करुक तेलवा भेजवाई दिहे। का कहत है? आपन देखी कि तो, ए अम्मा, मने महतारी वस तनी भर देखी लेबे हमार तो का होई गरिया। हम झूठे भौकाल बना रहन कि हमरे नैहर बड़े सामान आई जाई जब बंटवा होई। का कहत है, का करे भौकाल बनान? अरे तो बनाई दिहन तो लाज रख दे। हाँ, तो भाई बस कह दिहे कि लइया यहाँ चाउर, का बोला, तेलवा दे दिहे, और मन रहा ना अम्मा, लेकिन कह ना पाई था। का कहत है, कहबो ना करी? हाँ, तो कहाँ कहते है? कहे के मना रहा, लेकिन चाहत हूँ ना कहा तो ना कही था। हाँ, अच्छा, रखो रे अम्मा। जाई वो चार चिपरी है, पाथ लिया जोक संती। अच्छा अम्मा, काट। भेजवा दिए टाइम से। हाँ, अच्छा अम्मा, नमस्ते। अरे दादा, कहे करे में बड़ा फर्क होत है। बहुत घमंड नैहरो करे है झूठो झूठ। कहा रे अम्मा? अरे तो बड़ी कट करिए जी, ये तोर जरा कैसा मानत है रे? का कहे? मने, अच्छा सुन पहले हमार बात सुन, त आपन कुछ ना कहू, सुन पहले बतिया हमार। कहे रहन कि अम्मा मने चौरा दे दे, तो कहे बहिनी कोटा पर की मोटा चाउर हुए, तो हम कहे ना, अच्छा अम्मा मोटा कहे भेज दे। करे अम्मा, तो अबहिन तक कुल नाई भेजे रे। या जिज्जी के आज फिर जाना तेरे अम्मा, अरे, अरे 1.5 पाकिट दूध डारी का भी भैंसिया नाई बियान बा, हाँ? 1.5 पाकिट दूध डारी के, अउ मेर का लबाब यस खीर बनाए रहे, लप लप जिभिया निकार निकार चम्मच से ती खात रही। अरे दादा, ई केहो धक्का मार दिस पिछवा से। अरे, ई का हो जीजी? मने धक्का मारत चलबू दादा? अरे, मने हम जान के कहूँ मारे ना, तनिक भर घुसका चाहन बस उचुक आन तोहरे ऊपर। ओ देखो, हमार बात सुनत रही। अरे, मने तहार हम बात का करे सुनब, हम आए रहन झिनको के बापा के लुंगी आने। कान से आपन अरगनी अलगे बान्हो, बताइ दीत है। वही में हमरे अरगनी माँ के अपन हो लड़कन का कपड़ा घुसियर दिए थूतहा मुतहा। ओ देखो, अगर मुतता वहाँ जाने अनजाने में लड़के तो पकड़ी वका फींच के धोई के गारी के तब ना आई थी ना कि मुतहा चड्ढी डार दी अरगनी झुरा जा फिर वह पहिनाए दी। इतनी तो फुहरियो ना है कि इन्फेक्शन हो जाए लड़कवन के। दादा, हम फुहर उहर गन्होरिन मेहरानुन घर नाई है, जैसे लड़के मुते रहत है चड्ढी में, वका फींच के तब नाई थे, झुरात है तब पहिनाई थे। अरे, उ का बोला है जीजी, खिरिया तनिको तोहरे बचा होई, दे देती तो हमरे सलोनिया चार चिम्मच खाई लेती। ना होत अगर उ ना खाती होत तो हम ही चार चिम्मच चाट लीत। मने उ कहिया से तोहरे सलोनिया खीर निक लागे लाग हो, एक मारे ही तौन खिरिया देख के हत्या भाग आए। दुधा चीज उज्जर वैसे नहीं खाती। आ जीजी तो हम ही चार चिम्मच चाट लेब तो का हो जाई तहार? तो का करे तू लबलबा के बाँटे बखरे रहू, जब तोह कुल चीज देखी का हारे खावा ललचाए खा हाकती हयू। रही हो तू एकमा तो खाती हो। आ, जान परत है हम नाई मंगा पाइब। रही दियो, हम वैसे हइये है। ओकरी तनी बहुत मनई के बाँट बखरा भय रहा था, दइ देती तनिक देवरानी का, देवरान तनिक जेठानी का, तो हमरे हइये का करे कहीं नाई है, तो दइ देती, खा लेत, कुछ होइ जात। बाँट के बत्ते भाई ठिकाना ना है कौनो चीज। अब जब बाँट ली तब थाह लागे, इतना महंगाई में बकरी लबलबा के बाँट लिए रही। आटा तो ऐसा ना है दुनिया में केहू के। यह जमाना में पेट भर अनाज मिल जाए, पेट पाल ले, उहे बहुत है। खीर खइहैं। ये झिनकुओ, झिनकुओ रे, अरे आओ खाई ले चमामिनवा रे। आई रे जीजी, तू तो मारी पकड़ी वही टड़िया बैठ गई जहाँ खनवा बनावत हियो। होइ गयो दादा तुलसीदास कि कालिदास केहू रहे, जौने ठहिया बैठिन उहे ठहिया काटिन। तो तू चली आओ हमें ज्ञान देवे का? अरे जब बाँटे बखने आयु तो अपने ठाई रहो, करो धरो जौन देखाए। आ जीजी, तहार यह चमामिनवा महतक महका, ई रोजे रोज बना के खवावत ही झिनकुआ के ना। अरे ओकर फेफड़वा फड़वा फूल आई। कौनो चीज का ढेर ना आई नी, कोई तरुआ भुजुआ खवाओ ना, तो कहत कि रकम रकम का और बीमारी होत है। हफ्ता में कहूँ एक दाई। तो तू बनाओ हफ्ता में एक दाई, के रोकत है? उ, जीजी का बोला, उ करहिया में का हुआ? करहिया में पनीर बनाए है और का, तोपे है देखात नाई है। कानी का हो बोला, ट्रांस फैट, ऐसा छौंक भूज दो ना, तो ढक्कनवा से अंदरवा झाँको तो देखात है कि का बना है, का नाई। मेरवा बर्तनवा हुए। अरे जीजी, अब तो बाँट लिहो, अब माई बर्तन धीरे धीरे निकारत हो। तो किया रोके है, तू निकारो। ओए तब ना। ये देखो दादा, एक जरकिन करुक तेल। यहाँ हम एक पसर कत्ती तरसित है। मोरी मैया, टड़ियो पर एक बोतल धरे ही चक्र वाला। या जीजी, वही अपने भटवा में से दू ठो भाँटा दे देतिउ, भात बनाए है ना, वही भटवा भूज के वही कंडवा के अगिया मा चूल्हिया चोखा बनाए लेत। चोखा भात खाबे? तो का करी जब तरकारी नाई है? तब नाई है तब बैठी रहो। अब बाँट बिखिन लिहू तो अपने में से चली तुहें दी, वही में से दुई भाँटा तुहें दे दी तो दुई ठो अपना बनाई नहीं। एक तो टड़ियवे पर जहाँ खाना बनात वहीं बैठी गई हो, और दूसरे चवामीन लइका हाथ हम। अब्बा अम्मा चक्के में जो तो देख लिया ना, तो यह कहिए कि हो देखो, एक तो ऊपर बैठी ही और दूसरे उहे उठा उठा खाते ही बगलिया से, जुठाहा करत ही पूरा किचन। मने अम्मा ना जानत ही हमार करिया पिरात है। हम दादा ठाढ़े ठाढ़े ना ढेर घरी तक बनाए पाए। या जीजी, ऐसे पहले झिनको के देखन है चवामीन बैठे खात रहा, दोहरिया देतू का वका तू? दोहरिया दी ततना बचा रहा। और तू बहुत ही कुल ताड़े रहत हो। तू अपन घर संभारे ज्यादा लागत है, यह कुल ताड़त हो। अरे जीजी, तो एक दाई झिनकुआ खाए है ना, तो बहुत कस के अड़गम करी, एका जान लियो रोगे खानी हुई कुल। दे दे जीजी, हमार सोलनिया खाई ले। सोलनिया के अगर खवावे खुद तो तू बाँट ना लेतू, जानियो। अरे हे जीजी, हवा देखो तहार मनो मटर पनीरवा जरत है। लाओ चुप्पे से लइका भाग जाई। हाली से बोतल में कुरैली। मने ना महका ना गन्हान, हो हमार पनीरवा जरत रहा। गई नीक भय, खड़ी रहती तो ललचइबे करती कुल, वैसे नजराहा नजरावा करत ही हरदम। धई दी यहीं जाई देखी झिनकुआ कहाँ है, खाई ले। कहो दखिनहा, मने तू हमरे तेलवा क जरकिनिया लइके चली आयु हो, हो? ओ देखो, अरे जीजी, दऊ बाबा के डेराओ, जानियो, उतने बोलो जितना चले। मने तहार जरकिनिया हम का करे दादा लइके अइबे? हियाँ हम बैठ के सियानूर टीकी था, इनका जरकिन लइके भाग आन। बाँटे चूटे के बाद हमार आराम देख के सजात ना ही कि हर घड़ी दखिनहिया बैठी रहती। अरे बैठी रहो चाहे 24 घंटा दिन रतिया सुतबे करो कुंभकर्णवा अस घोड़ा बेच के। हमार का, सूते हैं अगर पेट भर जाए, जीवन कट जाए तो सुत्तियो नहीं। हमें तोहरे वह कुल से ना तकलीफ है, तो हमार जरकिन दियो। जब से बाँटी चूटी इतनी लापरवाह भई हो जीजी कि केवाड़ी हरदम खोले रहती, कोनो गाँव घड़ी मेहरारू लेके भाग गए होई। घरा में अम्मा लगवाए दी है सीसी कैमरा, और तोहार हुसियरिया चली नाई, तो जरकिन लइके भाग ही वही मा आए बा तोहार। ओ देखो देहातवा में सीसी कैमरा लगाए दी, मने अब तो घर घर लागत है सीसी कैमरा। के आवा, के गवा, हमरे गैर मौजूदगी में के घर में घुसरा, वही कुल कैद हुआ था, खींच उठा था, वीडियो बन जात है। और सीसी कैमरवा अगर केहू झटके और फेंके और तूरे कोशिश करत है, तो वो साइबर कैफे में पता चल जात है कि तूरे कोशिश करत रही झटके के फेंके के। जो कहियो सोचती हो कि कोनो हिसाबन नोच के बहाई दी, फोड़ दी, तो उ पता चली के फोड़त है लपक लपक, तब तक कैद होई जाई। और जब जांच होई, कैफे में जाए के निकरवाई बना, तो थाह लागी कि तुहे लपक लपक फोड़त रहो। चोरो होशियार होला, सोचा ना कि फोड़ दी के जौने तथ्यवा छुपी जाए, लेकिन छुपी ना आई। आजकल मशीन वशीन बहुत होइ गया, एक दाई साइबर कैफे में जाए का फुटल के ऐसे धई उठी, तारवा से पता लाग जाई कि के फोड़त रहा। कहियो फोड़े फाड़े कोशिश ना किहो। अरे दादा, अब हम का करी? हे जीजी, अच्छा चलो ना, कौनो ना है, हमरे अम्मा कहे रही करुक तेल भेजवावे का, तो अबहीं भैया हमरे टाइम ही ना पाए, आ जाओ ना कुछ लइके आए, तो जीजी हम ही तहार जरकिनिया उठाए ला रहन, है तने कुराए है तनिक भर ढेर ना आई, अब हम लाइब दई जाब। हमारे जीजी कहो गोड़ धरी माफी मांग ली, बिडौआ के हुक देखायो ना सीसी कैमरवा वाला। नहीं तो दादा गाँव गड़ी मेहरारू देख के हम ताना मारे। ताना मारे के डेराती तो बटबे न करती तू। चट्टी नहीं हो, नहीं के बाँट ली तो चोरो होई गई। लाख कल्लस दई के जाओ, अब अगर तोहरे नैहरे से आई और ढेर हमरे में से कुरे होबू तो हम लइके छोड़ब। जी बड़ी होशियारी, मने बाँटे चोटे के बाद जेकरे चारों ओर से गरीबी घेरी ते चोरी ना करी बड़ी। हाँ, हेलो, हेलो, हाँ अम्मा, हाँ, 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 कुल सुनात था, आधा बोलत रहे तब बीच में नटकौरवा ऐसा लड़बड़ाए रहा था, तनिक धीरे सुनात रहा, लेकिन अब सुनाए लाग साफ। हाँ अम्मा बोलो। का अम्मा? आय अम्मा, हम नाई बाँटे चूटे रहन, हम तो कहते रहन ना बाँटो चूटो। हमरे घर मा सबले ढेर इहे दखिनहिया लबलबान रही। अब बाँट लिए ही, छुछुआती हैं, कबो कुछ रहते नाई है। एक जून क बेमत नाई है, जीभ नौ हाथे पहिले रहा। ये जानत है अम्मा, दल भरी पूड़ी बनाइत है तौ लार टपकत है, खीर बनाइत है तौ लार टपकत है, हुआँ चाउमीन वाउमीन पकरी कर्रे ही नजर आए, नजर आए। न जानी केतना नजर आए है, का आँती कलकलान रहत है। का कहे अम्मा? दइ दिया करी। अरे तू बड़ी जान परत है जैसे, काहे दइ दी? बाँटे बाँटे लबलबान रही तो काहे दइ दी? एक शौक रहा तो एकमा रहती खाती। जानत है रे अम्मा, जब पेट भरा रहत है तो मनई नींदो आवत है। हाँ, बाँट लिए रही कि आराम से सूतब। जब खाए खाइए ना है, कलकलात है तो कहाँ सौंहई लागी? तो दिना भर यार वार करवट मारैली, फिर अखिया ऐसे करीब करीब कुचकुचा कुचकुचा सूते के कोशिश करैली। दखिनहिया रे अम्मा, हम ताड़े नाड़े से। ओकरे बाद का करती, जब ना ओंघइया लागत है, बस उठ परत ही, फिर छटपटा छटपटा यार वार खुई लेती वही घर मा। हाँ अम्मा, अच्छा धरू फोनवा ना अम्मा, धरू रे, धरू, अब बाद मा तोसे बतुआबे। जाई अम्मा का साड़ी वाड़ी कचार दी भे है। अब काम बिलवा थोड़ा ना फोन अब झल्लब, कि फोन अब झल्लते रह जाई काम बिलाए। अब दूसरे घड़ी बतुआई लेब अपने अम्मा से। पहिले कुल काम के कर रपा रपा करी कि फोरियन के नान परा रहे। या मोरी मैया, कामे का आगे नैहरे से महतारी क फोन आवे तो फोनवा धरवाए देती। झउआ भर ले हमार बुराई, लेकिन तो जिज्जी क बतिया सही है, लबलबा के बाँट तो लिहे रहन। जिज्जी की है लावक करहिया, औ हई है जौन छोटका गैसवा बोले पैतरो मैक्सिया, दोनों चोरा के ले जाब थोरे घरी है पैतरो मैक्सिया, मन के चला खाना बनाई लेब, फिर लाए के ही ठड़ियाई जाब। करहियो माज के धई जाब इनके। हाँ, खेते गई धान निराक भैंसी के चारा आने, कलिक भरे में हमार बन जाए कच्चा पक्का कुछ। कहू, काहे हउआ होइ गए? ई कहाँ किचनवा में? और ई हमार पैतरो मैक्सिया कहाँ लइका जात हुआ करहिया लहवक? अरे उ का बोले जिज्जी, हम चोरावत ओरावत नाई रहन। पहिले या जिज्जी, या जिज्जी करे ना, तो जब जिज्जी बोलू के तोहार बोलिया नाई सुनन, तो हम कहेन अब हमार जेठानी, हमार जिज्जी हुआ करे का पूछे खलाई है, उनका पेट्रोमैक्सिया लइका चली जाई, तनिक उ बनाई जिज्जी ना खिचड़ी। और ये तोहरे लहवक करहिया में सादा आलू एक जनी के यहाँ सुधार ला रहन, हुआ भुजबे रहन। ऐसे जौन वही दिन तेलवा ना दे रहे, वही थोड़े छौंक कौर दी, तो जानो सादा तरकारियो होइ जात, ऐसे खिचड़िया निराला ना आए खाए मिलत। हमारे जिज्जी चोरी वोरी ना जानो, हम चोरी ना किया ना। तू हम्मे देखियो है झउआ लई जात हँसिया और जान गऊ ये जात ही खेते घास निरावे भैंसी कत्ती। हाँ? हम तुहें देखत हई, हमहूँ जब से बाँट भे तब से तुहें तड़ते हई, तड़ियौते हई। जब हम तुहें देखेन कि तू हमरे घर की बर बढ़ियो हम्मे ताड़ के, बस हमहूँ होशियार वही मेड़ी पर हँसिया झउआ दिहे धरे चली आयन। तो के तहार कुल होशियारी फेल कइ दिहन। पीठ पीछे में घुसरेन घर मा। अब बना देखी त लाग बना ठड़ियाई जाती पेट्रोमैक्सिया वहीं टड़वंग नीचवा। लहवा करहियो धोए पोंछ के वहीं धइ देती। अब हम्मे अपने यह कोठरी में ताला मार के जाए के परी। अरे जिज्जी, उ का, लइ लो दादा, लइ लो आपन, तू लइ लो, हमें ढेर तुमसे बतिया नहीं करे है। हाँ, तो छोड़ के जाओ। अम्मा पप्पा गोर होई गई तो बड़ी बात आवत, हमरे का तकिया लक्षण गाय होती बाँट के तो देखित कतना आटत। ओ या जिज्जी, जैसन आज हमार लड़का भूखा रहेगा ना, देखो चाहे तोरे आगे उतरी, दियो चाहे ना। कैसे लइके जात रही, लोहे के कराही तरकारी के सवाद लिहा। बड़ी चट्टी नहीं होना, देखी तब जाती हमार पेट्रोमैक्सिया, दादा आधा यूज कइ लेती, ओकरे बाद लाग खड़िया देती, हम जानियो ना पाइत। इतना उरा तो का करे बाँटी, और ई मेहरारू पछता के कमा होतो नाई ही, बड़ी गब्बर ही। चलो बाऊ, आए गन कमा धमा गाँव, गाँव का हरियाली, शहर में जाओ तब बहुत याद आवत है। चली खाई कुछ, बड़े जोर भूख लाग है। हाँ, शहर का वह विदेशी खाना खात खात कचाई गया। अब चल के देसी भात सुरकित है। का हो सलोनी बप्पा, ये अपना तू खटिया गिरा का चक्के मार बैठे हो? अरे तो का भा चक्के मार बैठन, तहार मर्द होई तुहाँ खुश होए के चाही कि निक भा चलाए दिल्ली बम्बई से। जाओ कुछ हुए तो डरिया के लइया खाली भुखान हई। अब का कमाने धमाने हो? लाओ दियो पैसा। पैसा वैसा कहाँ है? सुतार मेहरारू कहूँ मर्दे से अपने पैसा मांगेली? पैसा मांगेली जान पड़ता कि तुहाँ मने हम खरीद के लइया है कि पैसा दिया करी। अरे हमार मेहरारू हुओ, बियाह गौन करे हई, सेनुर लगा के ला हई, यहू ना कहा सग्गई हुओ। नीक मेहरारू हरदम पैसा पैसा नाय करे रहती। दलिद्दर आदत कुल है तहार और कुछ नाई। ओ, तब तू काव कमाने हो धमाने हो? लोझा झारत रहो वहाँ। मने कमा के अपने पैसे से एक ठो बैग खरीद लिहन और कहा तू कमाता नाय रहो। अरे देवरू, भैया झिंगुर आइ गया। हाँ बड़की भौजी, प्रणाम। प्रणाम भैया। भौजी, अरे कुछ बना बना हुआ ना तो लाओ खाई। भुखान बड़े जोर चला रहन वहीं से। यह मन कहे भौजी कि कब चल के घर का भात खाई। वहाँ का लम्बा लम्बा भात सारे पैकेटी वाला पेट नाई भरत। अरे उ का बोला भैया, तुहे ना कुछ दखिनहिया बताई सका? हाँ? हमरे वरियस खाबो? ई हम भौजी कुछ समझन नाई। अरे उ का तो समझ में हम लाई था खाना, चुप रहो। आयो तो तनी लगे बैठी ना, अब लाई था खाना खाओ। और कहो हो देवरू हाल चाल? अरे भौजी, पहले यहाँ का हाल चाल बताओ, हमरे कुछ समझ में ना आई आए। खनमा मांगेन तुहसे तो कान का तू कहू अपने वरियस, ई का बात है? ई वरिया टोरिया का होए लग? कहूँ यस तो ना है, हाँ? हाँ बाबू, तार मेहररुआ बाँट लिस तो का करी? हम तो भैया बहुत रोकेन, नाई मानी। बोल लियो, मने अपने मने बाँट के मौज करत हियो, हमहूँ नाई बताई। अरे भैया, हम कहन केन बताए हुआ। को अच्छा ना भौजी, गलती करही तो बतइहैं का हो, अब मने कैसे बा बाँटी? अच्छा चलो, ओकर कौन बात है, बाँट लिहीं तो बाँट लिहीं, अपने ओर खुश रहा, हमरे लोग अपना खुश है। और बताओ देवरू, कुछ लाए वाए हाओ हमहू कत्ती कि नाई? अरे हमार भौजी काजू बादाम ला है तुहाँ कत्ती, खायो और मोटायो। अरे हे, ई का हो? अरे ये मोरी मइया, भौजाई कान्हे प हाथ धरिन, हम मेहरारू रहन, हमरे नाई धरिन आई का? खाओ देवरू, खाओ, आइ गा खाना। जान के देवरू लगा बैठी रहन की वह जरूर उनका हाथ हमरे हाथे कान्हे पे सटाए। फाटे दखिनही एक। अब जब हम बैठन तो हटाए लिहो हाथ। हमें तो लागत है तना जमत है भौजैया के राखे हो। अरे यार, तू तो औरो मने हमार भौजाई हुआ, महतारी अस, वो हमें कौन हुआ है? जौने पावलू कहे लागलू, "ए, ई का हो, ई का तू बनाए लायू?" अरे भला भा खा ले, वही गए रहन गढ़वा कलंगिया, पोखरवा पहिया, वहीं से ओ का बोला लइयान है करमुआ के साग, धोई के बना डारन है, भात नाई दिहन है, तरकारी नाई रहा घर मा। सुनित है बाँट के वत्ते भयू तू अपने मन का अकेला है। कमवा करत करत कचाए गए रहू का तू? अरे अब तू तो औरा वहीं दतुला बहिनी बैठी रही, बूढ़ा रहे, बुढ़ऊ रही सब है, और वहीं बराबर बाकायदा बातचीत भा है। अपना वहीं दतुला बहिनी कहीं कि भौजैया में हरदम हिचका दाजी होता है और एक दूसरे का एंटी रहत है, ना हुए बप्पा अम्मा भौजी लोग बाँट लिया। तो अम्मा कहीं बप्पा कहे कि तोहरे लोग का मना होता आपस में बाँट लो, अगर नाई निभात है सुतारे। मने उहे पटीदारी हिचका दाजी हरदम हुआ काम के लइका। तो वहीं हम कहन जिज्जी हम अलगियाई दियो, तो अलगियाई उठन। तब तोहार टाइमिया कैसे पास होत रहा अलगियाई उठू जब? अरे, तू तो औरो टिभोली मारत था। जब बाँट लिहन तो कौन कमाए रहा, सुतत रहन दिन रात। लेकिन तो अब वही थोड़ा ना लागत है, खाहू कती तो कुछ चाही। जब पेट भर खाए रहो तो वही लागत है। घर मा चाउर साउर नाई रहा, बुढ़ऊ बूढ़ा कहिन कि असों का गल्ला तनिको नाई बाँटब, हमरे में जे हते खाई, ओकरे बाद अगले साल से गल्ला बाँट जाई। अब हमरे लगे गल्लो का किल्लत। कोनो भी मत कह का, एक जनी से एक सेई चाउर उधार लाए रहन, आधा किलो आज नाई दिहन, आधा किलो बिहान नाई दियब। नहीं रे, फोन के महतारी से माँगे रहन, तब से भयक मौका नाई लाग दई जाए। खाए बिना तू मरो और भाई का गोरो। देखो कहिया लइका आई हाँ। वही नाई टाइम मिला था तो ना आ पावा था भाई। लई जाओ तू, हम जात हई वहीं भौजी को खाए लेबा। और ई हमरे नाई सरकी जौन तू लाए हो। तू बाँट के वत्ते भयू, तोहरे नोनो भात मिठाई, हमरे ओनाई मिठाई। अरे भला भा का हरिया खा के हमार बेइज्जती करबो तू? अरे तो तू जाओ सूतो ना, हम जात हई भौजी से मांग के खाए ली था। का कही भला भा, हम वैसा पछितात हई बाँट के। सूते सूते करे हो, एक मार हन तब एक घड़ी के सूत लेत रहन बहुत रहा। अब तो हमरे समझ में ना आवत है कैसे जिज्जी से कह के एकमा होई। बड़ी हुआ, शर्म लागत है, अपने से बड़े से माफी मांगे में कहूँ शर्म है। चलो हम कह दी था कि भौजी ये बाँट के पछतात ही। अरे दादा, अरे हमारा सलोनिया के बापा, हमरे हौसला होई गए। कह देता तो नीका रहा। तोहरे का लाज लागत है। चलो अच्छा कही था।